हमन करबे का, हम घसोरे यहाँ किए। अरे भैया, राम गुप्ता वाली कॉमेडी भाई, तो हल्का मचाए है चारों तरफ। चला तो तोहरे के हम पहले। क्या लगता नहीं भाई, चल। डाउनलोड कीजिए गूगल पे और जब चाहे बहुत तगड़ी कॉमेडी करता है, पता नहीं। वाह, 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 बहुत तगड़ी चल रही है। ए, ये सोहाइन है, गेहूं न कटे का? खटिया बिछाए आराम से, नींद बहुत बढ़िया आवत है, बदरी देखत हा। ओए, हुआं सोवत हा, तू मोबाइल देखत हा, तू हियां आराम से। चल तही। हमारे ना अकेले का, यानी केतना करी। उनका तो जाए बुलाए बा। कब भैया रे? हाँ। ये मोबाइल देखबे, गेहूं कटे उठे। ए, बाबू कह दे अम्मा। बाबू को सोवत हा, तहा सबे केस मती मारी गया है, वो हुआं खटिया बिछाए सोवत हा, तू जने हियां मोबाइल में देखत हा। लाइटो ना रहा, टीवीए चला के देखे, मोबाइल में देखत तो है। गेहूं चला कटा ले जा, बदरी बुनी होत गया, जल्दी हो जाए। बाबुओ को उठावा का आवे ना, जइहे का कटावे। ओ नहु चलता हाँ, चला सब केहू, हम अकेले केतना अटक के मारी कुल बहरी भीतरी। चला बोलाए नहीं तोर बाबू। चला। आवा। हमारे नींद लागत रही है। हमरो मन ना, लेकिन चला भाई। यहाँ दोनों जने। चला यार, चला गेहुआ कटवा ले, बदरी उदरी भई बा यार। ना बदरी होत ना काटा जाए। अरे यार, देखत हा सब खेते में लय भगौल के यहाँ, तू कहत हा कि ना बदरी होत ना काटा जाए। काट ले जा सबका अपन लास्ट में कटे हुए। चला बताई यार, तू बताई ना करा। समझ में ओका सब एक चिंता ना, एको पैसा का। तीन जने हा, तीनों जने वैसे ना हा। चिंता चिता के समान होत। खेतन देखत मनई मनई देखात हा, लाई भागत हा। उहे फर्क है हमका लागत बस। अरे यार, कहानी न करा यार, ए बाबू। चला हंसी। चला। ए बाबू, न हो चला काट लेवा जाए। अरे उहे तो हमहू कहत ही। उठबे हम उठा ना। उठावे करे। चला। आवा। चला। हंसिया लेके आवा। देखत है सब, मार लेता है चारों को, ट्रैक्टर चलता है। देख ले बाबू। और अरे सब तू देख ले, का हम अकेल देख ली यार। अच्छा, हमहू देखे। और सब समझ में कुछ ना आवत। देखे के मतलब ई ना कि ओका देखा चलता है कि अपनो कैले जल्दी। अच्छा। बोलबे करबे, कटबे करबे, चला खेते। चला अच्छा। आवत जा। चला जल्दी काट लीन जा यार, सबको देखा था कुल कट जाता है। बाबू, कहा भाई? हाँ। अबे तो बड़ा घाम बाटा है। इनका सुनती है? रुको बाबू, जाई ना हो, छाता ले आई है। चले मुड़, बहाना तो, तोका सब खेते में पहुँचे ना, एक बहाना दुनिया भरे का। चला पहले खेते में, समझ गया? देखत हा, सब खेते में ऐसा ना आने कि कौन खेते में मनई ना आने। बाबू। कहाँ हमू जाता है रे? ए बाबू, ये आवा। सुना। ई सब गिर परा, कैसे काटी हम? अरे यार, अब जौन भा है तौन भा हो का काटे के तो परबे करे। सुन तही। कैसे कटे? का सुनता है? उहे जौन बतावा था। कहा तो सुना। हाँ, तो सुने के मतलब आ कि एका काटा ही क्या है? अब बथुई अलग घरे जात जाया। हम सोचिए बे देखा आ जावा है। फालतू दिमाग जिन खराब करा यार। बथुई अलग रख्या, और गेहूं अलग रख्या। ये जौन बथुई है हरियर, एका काट के इसे बगल ही धई दिया। हम बिचो बिचो बथुइया काटत है, तू सब गेहूं काटत है। कचर के बलिया मर्दा नाश कर देबे सब। हाँ, लेकिन चला। दे हंसिया दे। काटी? और का करे बे? बाबू, ई तो हथवा से कट जाता है। अरे तू काटा यार, वही माटी जाए। अरे तनी ठीक से धरा यार। और तरा काटा भैया। पहली बार आही काटा, हमसे कटात वाट नहीं है। बिना मन के जैसे तू सब काम कौनो करे लागत है, बिना मन के जैसे करे, ओह तरह करत है। समझ गए कि नाय? इसी सब का जनी का होए? कुछ न होए, का करिहैं? का बा, का लखता है? कटाता ना है बा। का और कैसे कटाई? गिरा बात का करबे? काहे बैठा है रे तै? गर्दा उड़त गया हमारे में। गर्दा उड़त गया ले, यहाँ नौछा मुँह में बांध लिया। जैसे पकड़ के आया हा तू सबे, समझा? का तनिक एक बूक काटत है, अंगिराए लागत है। काटा, हमरे ऊपर काहे ध्यान देता है तू? हाँ, बिल्कुल ध्यान दे इनके परे। का भा अंगिराए लागे, इतनी बेरिए में कबू काटा नहीं अबे? कबो काटे ना बाबू, जानता है तू, क्या बताई जे काटबे तो जनबे कि अब किन तो फंसा है बच्चा। हमका लागत पहिनी ना है का? अरे, अब तोहका 20 ठी न करा है, हंसिया ना है पहिनी है का? बेकार ही है। या, या। जौन पहिन हो, ओका दई दिया। हमरे बाबू लागे थकाई। इनसे सबे से कुछ होए? हाँ ना, ले भाई। का भरे? हम ना काट पाए। हैं? हमसे ना होए। काहे के ना होए? अब काहे का कटाता है? गिर गया है का काटा से मनई से नहीं, पहले हमरे बस के मनई का तो मिलता, हाँ। हेरबे तो मिली है घर। कालीन से तो सब आपन आपन काटत है, तो हाँ भाई, ये तोहरे का हम काटे। तो अबे रुक जा, जून ऊन में वह काटा सब खाली हो गई है। मतलब जौन तनिक बचा है, वो नाश हो जाए एकदम। रवा दे अबे। उल्टा ही बोलत बा, एका समझौबू? काट ले बेटवा, सब देखत है, रवान है। रवान नहीं सब है, रवा दे अबे। एका ये छोड़ देना हो एक आध महीना, घुराऊ जे बढ़िया से। अबहीं हम तोहका खूब झुरवा देबी खेते में, का जान ले हम दिमाग जिन खराब के हा। तू सबे इतना बड़ा बड़ा है। का ना होए? इहे ना कटाए और का? ना कटबे? नाही कहत तो वही का जबरदस्ती करबे का? तोसी का होए? कुछ ना, घरे चलत ही आराम से, घरो तो रहे के चाहिए का जने का। कटबे कि ना, ई बताओ तई। ना काटब, बताओ तई का स्टाम्प पेपर पे लिख के दे कोई। कोई बोली भाषा जौन यहाँ ना हरामखोर के। तू मरबे हमका? हाँ मार, अबहीं यहाँ सीधा से मारब। एका जान ले दिमाग खराब कर दे। ना काटब, कुछ न करब। काट, चल बैठ, बैठ कहत है। बैठ, बैठ, काट। ना काटब। काट ले, काहे के जबरदस्ती करता है? हियाँ पहले, हियाँ, हियाँ। का है? घर का करबे त जाके? बैठा रहब और का? ई होए हमसी? उहे मोबाइल देखिए दिन भी और का करिए? अब करा लिहू रिचार्ज, करा लिहू रिचार्ज, करा देबे। ये सबे कुछ न करिए, हम बता देते हैं। बैठ जाते हैं। कहाँ लखत गया, कहाँ काटत गया? काटत तो ही। बाबू पेट पिराला। इन्हन के नखरा अब हमका लागत है, इनका भाई हम मारत मारत ही मारब, हम तोड़ डाउबे का जान लिहू। ए बाबू, पेट पिराला बहुत तेज, बहुत तेज पिरात। कहत ही बहाना इनका, इन्हन का भाई हम सब जानत ही, इन बहाना करता है। बाबू, झूठ ना बोलते, बहुत तेज पेट पिराता है हमारे। का होता है? यहाँ दर्द होता है। रह जा भाई, उचारा जिन बार और। तू जौन यहाँ ना और। का भा? या पेट पिराता अम्मा बहुत तेज। अरे राम हो। आई। हे भगवान, इनका सभे कामे कहत, इनके सभे के एक दिने चला गए ना, बोल देहन तो इनका पेट पिराए लाग। बहुत तेज पेट पिराता है। खड़ा हो पहले, खड़ा हो, खड़ा हो। का पिराता है रे? हैं? पेट पिराता है बाबू, बहुत तेज आई थी, चौंकत आ जैसे। या ही देखा, अरे राम हो, अरे राम हो। चौंकत है इनके। अरे राम हो। का करी? अरे राम हो। हट जाइए, हट जाइए, हट जा। जा, हट। जा। गिर गवा। उठ जा। जाओ का उठावा अब। उठावा का तू आ? उठ। मतलब लाग जा, मारा सब। उठ के खड़ा हो, तोर नाटक हम खूब देखत हई। उठ जल्दी, ये भाग जा। ओका पूछबे ना कहाँ लागल, मारा कहाँ? मारा नहीं, वैसे इनके सहूर बा। उठ खड़ा हो, जाओ। अरे, अरे, ए, हमका लंगड़ा कर रही है। उठ के खड़ा हो पहले, खड़ा हो, खड़ा हो। नहीं जा छिदाई गया। का छिदावे के बा, कला के है, तू ना जानबू इनका कला, हम जानी। भाग जाएंगे से, अब भाग जाएंगे, भाग जाएंगे से। चला तू काटा, उनका ना जानबू, समझू? अरे हम तो कटती नहीं यही। हाँ। तोहरे ना लड़के मारो ना जाते। बहुत। ये सब कुछ करिहे ना, समझ गऊ? ये कला करथेन सब, कला करथेन। अरे पिराए लाग पेट तो कला करता है। तोहरो पेट पिराए लाग? हाँ, हमरा पेट पिराए लाग। का बता? इनका सबे का इहे आदत ही रहे ना कि दाना नहीं, बरौनी से दाना उठाइहे। बोला जिन, इतने तेज ढकेल दिहा, अबे बतावत है, इतना ही ओस भवा। एको न काटिए, काटा है अपन। ज्यादा दिमाग जिन खराब ज्यादा बोलबे तो भाई, हमहू न काटब, चली जाब। अकेले ही कटबे फिर तू। तो हमहू न काटब फिर। तो रहे दे फिर खाया। ज्यादा तू किचाहिन जिन करा करा भाई। कौन किचाहिन करता ही? गदेलक ढकेल दे है तने तेज। हाँ, ढकेल दे, आराम करे दुनो जने बैठ के हुआँ घरे। अब वहीं कहाँ दुनो जने के देखो कैसे हुआँ जौन ते आराम से जाते कहीं ही मिल जाइए, सब नीक हो जाइए। तू देखा तहाँ मिल जाइए दुनो जने हुआँ। हमका पता है ना सब। तोहका सब पता रहत पहिले से आगे। काटा। जौन हम कहीं छोड़ दे, उहे है, ये सबे हमका आज सिखावत, हाँ? तो ये तोहू करत रहा है का मतलब पहिले ऐसे? हम, हाँ, तबो हम सबे करत रहे हैं। करत का बतावत है अपने मोहे, जौन हम करत रहे, जगह करके छोड़ दे यही। मोहे के मतलब आज बाबू हरे, हम ऊ करत रहे हम सब, लेकिन इतना ना ऊ रहा कि सामने जबान लड़ाई हो कर दी, करी बहाना बनाई, लेकिन ए तरह ना है कि ना करब। जौन वह एक जने जौन परतपऊ गए हैं। का करे परतपऊ? कैसे अकड़े हैं? कैसे अकड़े हैं? तो ओका जब कहत है काटे, जब कहत है नाय बनता है, जबरदस्ती तू खुदे बतलात है कुल। तू बीच में थाम बन के खड़ी होत हू ना। का करी ना खड़ी होई? तो काट ले। काटब, काटब नहीं, मऊ छोड़ के चली जाब। काटे आपन अकेल वो यहाँ तो। खाऊ सब केहू खूब। कहे तू खाते नाही। लड़के ना हमहिन तो खाई थे। यह तोहरे जबान वो सबे सिखत हाँ, समझ गयो कि नाय? सिखबे करिए का, सिखाऊ भाई के। खाऊ, खाऊ करते हैं। बहुत चली गया। बहुत उचरत है रे। तोहरो काटे के मन ना न का? अरे काटब न के काटे, मनई त ना मिलता, हाँ। तो फिर काटा उचारिन के धई दिया, उचरत है तो। वह मटिए जाए गो हुए। हाँ, जैसे बने वैसे करा। हाँ, काटे के है का? चलो ठीक है, काट। अरे राम। आय राम। काटत तो वहाँ हो बाबू अकेला। अरे काटे भाई। यहाँ यार बहुत तेज ठेलन तोहका। अरे यार बहाना बताए हम पेटे के, वहाँ पेट दर्द करता है। अरे हुआँ उठे, आ धै के ढकेल देन, देखता गोड़वा तोड़ देन, देखता। हाँ यार। यह हम समय पे निकल गए, ठीक भवा। तू समय से निकल गया, देखता। यहाँ अरे यार। ढेर पाई गया तू लेकिन। अरे यार। चली घरे? हम पर लिया चल दवाई गया। चला।